हमार कहा जो मानो भैया, तो पैसा जिंदगी भर कमाई का है। हाँ। और सुनो, और वहाँ बाप दादा तोहरे आए कहिहैं सीजत सीजत मर जाओ, लेकिन जीवन के जो आनंद भरपूर उठावे क होए, मजाक से हटके और असलियत में बताई ना, तो देखो यार, दिखाई तो तुका, ई आनंद जिंदगी में तब ना ले पइहो। पीछे देखो, नजर कमजोर पड़ जाई, लेकिन पहाड़ के चोटी ना कम होई, ठीक है? और ई मजा जिंदगी में तुका ना मिली। पैसा जितना मर्जी कमाई लियो, और जो ई मजा नाई लियत हो, तो तोहरे पैसा कमाने व्यर्थ है जिंदगी, ठीक है? और हम तो आए हैं ना, वही दुई चार जन का और हुआ, देखो, लाइन हन घुमावे। देखो, सबसे आनंद यही लियत है जो हाथ हलावत है। जीवन का आनंद लेके हो तो गाँव त्याग देओ, मिली ना कुछ गाँव पर, यहाँ के मर जाओ गोहूँ काटत काटत। और देख के बताई सकत हो कौन जगह वही। कैसे अब वो चोटी पहुँचा जाई अब? और अब्बे देखो, वह जोन पीछे चोटी दिखात है, अब्बे हुआँ जावा जात है। हुआँ जाए खातिर 680 रुपया एक आदमी कू है, ऊपर लिफ्ट जोन पहुँचावत थी। और आनंद आनंद है भाई।